एक सारे के पूरा काम हम कर दे, एक लौंडवा चला गवा कन्नी काट जल देखना, तो अबे तक आए ना, पूरा खट एकदम मर जाती है, यही जान लग कितना गंदगा रहा। का भवे? का भवे? चुप, चुप, चुप। का भवे? बाबू। हाँ। रिजल्टवा आई ने। हाँ। जान ला फेल होइ गए बाबू, अब का करिए पूरा। अरे रमुआ, साल भर एक पढ़ाई गंवाए दिया, अब का होए? पूरा उम्मीद हमारे एकदम टूट गयो बाबू, अब का करी, हम कुछ समझ में नाहीं आवत बाटे। हाँ। इतना सपना जोगाए रहे हाँ, हाँ। कि बढ़िया से पढ़ लिख लेबै, नौकरी मिल जाए, मेहरारू वहरारू मिल जाए, घर दुआर बढ़िया से बनवाए दे, दहेज तगड़ा मिल जाए, लेकिन अब हमार बाबू कुछ हमका लागत बा कि हम ऐसे रह जाब, हमार बियाह न होए का बाबू, दहेजो न मिले का यार। ससुर नहीं तो दहेज लइहें, दहेज बतावत हैं। बियाह से रोजे कौनो करिए कब्बर मेहरारू मिल जाए, बड़ी बात तो तुको बियाह करबा, तू बियाह न होए तोहार अबे। हम बाबू जान ला, हम बियाह न करब चले, लेकिन करिए कब्बर हमका मेहरारू न चाहे, बात जानता कि नहीं? इनका बाबू। हाँ, हाँ। हम बियाह रड़ुआ रह जाब चले, लेकिन करिए कब्बर हम मेहरारू न जाब, जान ले, एक बात जान ला कि नहीं, हम बियाह हम न करब, जानता कि नहीं? तब सुंदर मेहरारू, एकदम गोर मेहरारू चाही, एकदम चिकनी मेहरारू चाही, दहेजो चाही। अरे, के चिकनी मेहरारू पाए बा, बतावा त। गिरधरिये बेटवा देखत ना है कि नाहीं? हाँ। ओकर मेहरारू इतना सुंदर बा, गाँव वाले ओकर कोने तरे झाँकत आते ना, ओकर हमेशा एक ताकई बदे। अरे बकलोल सारे, 50,000 महीने कमात हो गिरधारी के बेटवा, बम्बई में मोमोज बेचत हा, तू मोमोज बेच लेबा? बम्बई मोमोज बेचत हा? हाँ। उ परदेस रहत ही नाते कहीं मतलब इतना सुंदर मेहरारू पाई का बढ़िया बाबू? झकास अंग्रेजी बोल लेत हा, एकदम हाँ। फाड़ू टाइप में। हमहू बाबू, हमहू परदेस जाब, अब मार के मुँह जाती, कुछ न कुछ चाहे झाड़ू पोछा कर, सफाई कर, जा सारे नालायक, जा, जा परदेस, जा परदेस, भाग, भाग, भाग। बाबू, हम जाते हैं, बाबा आशीर्वाद दे दे, हम खूब कमाए के लौट के आउब, जान ले, त हमार बियाह निक कराया, दहेजो खूब तगड़ा दिवाया जा, जा, खूब कमाया, जा, जा। अरे, अरे बाबू। अरे, सरऊ जाबे नौटंकी करता, चला घरे। अरे, माया लागत बाबू, अगर न रुक पाए हम हुआँ, तब का करब बाबू? हाँ? हमरे बाबू माया लागत बा, हम जाई न पाउब बाबू परदेस, हम का करी, हम रुक न पाउब। बताई, वो बताई। आवा, आवा, आवा। का बात है? अरे हम परदेस जाते भैया कमाए, हम लागत हम रुक ना पाउब, कैसे रुकब भैया? रुक जाबा। कैसे? एकाठ बियाह हुआ सेट कइले। कहाँ? अरे यार, जहाँ जाबा, हाँ। बड़ी अच्छी शादी हुई जाए। अच्छा। धीरे धीरे पटरियाया बस, बाकी बियाहवा दौड़त के होए तोहार। मतलब एक हुआ सेट कइले तो हम परदेस रुक जाबे। पहले वहीं, पहले जा काम धंधा कुछ करे लगबा ना तो ऑटोमेटिक सेट हो जाए। अच्छा। हाँ। अच्छा। ओकर बदे टेंशन जिन ला, पहले कम से कम केहू के जा दुआरे उआरे पोछा लगावा। हाँ। हाँ। तू कर रहा है इसे का सेट करा का? तब राजू, बहुत अच्छी मेहरारू पाए हैं। तब जा दे भिंडी भैया, तब प्रसाद की न्याय एकदम। अच्छा, तब जाते ही फिर हाँ, जा सेट कर, टेंशन जिन लिया। भैया। हाँ, जा, जा पहले लाइन से देखा, सेट हो जाए तुरंत। सॉरी भाई लोग, वीडियो थोड़ा लेट आई क्योंकि थोड़ा व्यस्त चल रहा था। अब से रेगुलर वीडियो आएगी। अगर वीडियो पसंद आए तो वीडियो को लाइक करना, चैनल पर नए हो तो सब्सक्राइब करना। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय।